हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम एक नई रेसिपी लाए ही, जे मोटापा से ग्रसित होए या जेका कम कैलोरी की ज़रूरत होए, उ ई रेसिपी बनाए के खाए सकत है बिना तेल के। ई बहुत ही हेल्दी रेसिपी है और एकदम कम कैलोरी के है। एका बनावे के लिए आपके पास जौन भी ग्रेन या अनाज मौजूद होए आपके पास, सारी अनाज का आप भिगोए के रात में रख दें। हम मूंग, चना, मूंगफली और गेहूं का भिगोए के रखे रहे हैं। सब इक्वल क्वांटिटी में लेहे ही। सारी चीज़ का हमका कुकर में डाल के और सीटी लगाए दे का है, कम से कम तीन चार सीटी आवे तक पकाए ले का है। एमा अपने अनुसार आप प्याज, टमाटर भी डाल सकत ही, अगर नहीं डाले का है तो भी सिंपल तरीके से एक तरह बनाए सकत ही। हम एमा सिर्फ नमक डाले ही और अदरक और हरी मिर्ची का कूट के डाले ही। आप चाहे तो प्याज का काट के डाल सकत ही या लहसुन का भी कूट के डाल सकत ही। एकदम सिंपल तरीके से ई रेसिपी बनावे में बहुत ही हेल्दी होत है। नमक और अदरक मिर्ची का डाले के बाद ढक्कन लगाए दें कुकर के और बंद कर दें। आधा ग्लास पानी डाले ही, ज़्यादा पानी नहीं डाले का है, इतना डाले का है जिससे अच्छी तरह पक जाए। अगर पानी आपका पके के बाद ज़्यादा लगत है तो ओका छान लें। हम एक ढक्कन लगाए देते ही, अब तीन सीटी आवे तक पका लेते ही। तीन चार सीटी बाद हम आपको दिखावत ही कि हमारे कैसे पका है, देख सकत ही। अब एमा हम चाट मसाला, जीरा पाउडर भुना हुआ और काली मिर्च पाउडर डाले ही। हरी मिर्ची का आप काट के डाल सकत ही, नहीं तो ऐसे यूज कर सकत ही। नींबू के रस से बहुत अच्छा टेस्ट आवत है और धनिया का पत्ता एमा ऐड कर दें और हरी मिर्ची ऐसे दे दें, जेका खाए के होए उ खाए लें। अचार के साथ एका सर्व करिए तो बहुत ही टेस्टी लागत है। हमारा वीडियो आपका अच्छा लगे तो चैनल सब्सक्राइब कर लेइहैं और बेल आइकन का दबाए देइहैं। वीडियो हमारे बहुत ही कम सब्सक्राइबर हैं, वीडियो देखा ही तो बहुत लोग लेकिन सब्सक्राइब नहीं करते। अपने भाषा के मोटिवेट करे के लिए ही हम चैनल बनाए ही, एही लिए आप सबका सपोर्ट रहे तो हमरो भाषा ग्रोथ करे। फिर मिलत ही आप सबका अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम जी।